ए बच्ची, अरे तंची अपने बाबू के लगा फोनवा लगाओ, तू हाल चाल लेइत कस के हैं, आए ना आए, बड़ा दिन होइ गए। फोन फाटा तो करबे नाहीं किहे, 2-4 महीना होइ गए, पता नाहीं कौने कमाई में बाझ रहत हैं। तोहरे लगा करें और चाहे ना करें, पतोहियन के लगा तो हरदम फोन आवत रहत है। काल हम देखे रहेन हैं, तीनों जनी दाँत चियार चियार बतलात रही हैं। हम वहीं बैठी रहे, लेकिन बाबू एक्का दाँव ना कहे कि लाओ बिटिया से बतलाई लेई तंची। अरे का करे, हमरे सबसे बतवइहैं दीदी, सगलकी बिटिया तो वही तीनों जनी हुए। हमरे सबका तो परुआ पाए रहे हैं वह। जवन मेर के हमरे सबके साथे करत है बप्पा, आज तक हमरे सब केहू के बाप के नाहीं देखेन करत। वह हमरे जेठानी के बाबू हैं, वह हर दूसरे महीना पहुँचा रहत हैं। और जने हमार बाप हैं, वह 2-2, 3-3 साल हमरे सबके ससुरे मुँहे नाहीं करते। अरे का बच्ची, काव ले तोरे ससुरवा जाए, आ तोरे दुनो जनी यहीं रहत ही हमेशा 12 मास, यहीं तोरे सबका देख ताक लेहैं, मिल भेटाई लेहैं। वहीं जाए तो तोरे बुढ़ऊ से झगड़वे होते, आ समधियाने जाए के लड़ाई करें, इहो तो नाहीं ठीक बात बा। अरे रहइ लियो अम्मा, आपन खर्चवा बचावे ताई नाहीं जाते। जानो, बेटउआ पतोहिया ताई पावे नतियन ताई तो खजाना लुटाई दिए। लेकिन बिटियन की ताई उनके कहियो कुछ ना आटत। अच्छा हे बहिनी, लावा फोनवा लगाए के दइ दिया, बतुआई लेई, और बवाल बाद में करत जाऊ। हमें लागे बा तोरे बप्पा के तबियत उबियत ना खराब होई गए। देखत हई बहिनी, चारों तरफ डेंगू बुखार फैला बा, कहूँ अनहु तो ना धइली डेंगुआ। न हुए कह दी आवे घरे चला आवे, यहीं ठिकाई ठकाई जइहें। डेंगू नाय, उनके डेंगा भय बाटे। बेटउवन पतोहिया से बतलाए खातिर डेंगू नाय भय बा, हमरे सबहिन से बतलाए खातिर डेंगू होई गबा। ला बच्ची, तनी फोनवा लाओ, बतुआई तो। लेओ माई, लेओ बतलाई लेओ। लेओ। फोनवा लागत बा माई? ना लागत होए, ला फिर से लगाई देई। नाहीं, नाहीं बहिनी, लागत बाटे, अब उठावत हैं, लागत बा। हेलो, के हुए फोनवा करे बा? चिन्हा ना बनवारी के बप्पा? अरे हम होई, गोड़ धरत हई। अरे खुश रहा मालकिन, खुश रहा। और बतावा जियरा का हाल चाल? सब ठीक ठाक बा? तहार तबियत पानी ठीक बा? लड़के बच्चे सब ठीक हैं? का हमसे हाल चाल पूछत है? अरे जब पतोहियन के लगा फोनवा करत है तो उन्हीं से पूछ लेवा करा। अरे अब ई तोहसे के कह दी कि हम पतोहियन के लगा फोन करी थे? जब से यहाँ आ हई, कमो हेरत हई, काम धाम मिलते ना आई ना, और का पतोहियन के लगे फोन करब? रहइ दे तो बनवारी का बप्पा, ये उमर मा तू झूठ बोलत है, ई तुका शोभा नाहीं देते। बिटिया हमार अपने काने सुनी है, आँखी देखी है, तू है पतोहे से बतुआत। वैसे बुरा ना मानियो मलकिन, बिटिया तहार बड़ी चुगलहिन है, यही गुना पे इनके सबके ससुरे में बसर नाय लागत बा। इतनी खराब आदत है कुल मिलन के, एक हाथ का तो चार हाथ बिया कइ गई हैं। मने ई बतावा, पतोहन सतोहन के नंबर है हमरे लगे नाय ना, तो का फोन करब उनके लगे? अरे हमें फोन करे खोए तोहरे लगे करब कि पतोहन के लगे? माई लोग आओ, जब जाना समझा ना तो फालतू बक्कई ना कीन जाते। अरे हम का जानी माई, देखेन तीनों जनी बतुआत रही, तो हम जानी हमरे बाबू के फोनवा आया है, बतलात हैं तीनों मिला। अच्छा ई बतावा मालिक, तहार तबियतिया कैसा है? जब ना ठीक हुए तो घरे चला आओ। अरे मलकिन, अब हम ठीक हैं, काल कमवा मिल गए, अब नौकरी फाटा करब और चार पैसा मिले उले हाथे रहे, तो घरे आए के का करबे? तुहूँ गजब का मनसेधू हया। बुढ़ौती महिया इनका शौक चल रहा रही कमाए का। बुढ़ौती मनई घरे रहत अपने लड़का बच्चा परिवार के साथे, तो बुढ़ौती में कहाँ परदेस करे। बुढ़ौती में जितना कमाबो नाहीं, ओसे ढेर दवाई के पैसा खतम होइ जाए। अरे मलकिन, इतना डरवावा ना हमका। जानू भाई, हम चार मनई काम अकेले कइ डारी। अब आजे से हाथ गोड़ धोई के घरे बैठ जाई, लड़कन बच्चन के मुँह ताकी, सुरती तमाकू ताई, तब ये अच्छा ना हुए। अच्छा ई बतावा मलकिन कि कौनो सर सामान चाहत हुए, पतोहन और सतोहन का कपड़ा लत्ता, साड़ी वाड़ी, तो यहीं से भेजाए देई, जानू। और जात है पंडोही के बाबू। तुहूँ गजब का मनसेधू है। अरे, उनके सबका जौन बा, हमरे सबके दिन कपड़ा लत्ता पसंद आवत कहियो, सब अपने अपने मन के जाए के बेसानी करत जात ही मार्केट में बैठी बैठे, तो अपने सबके दिन लीन का पसंद आए, जाए सब अपन खरीदे बजावे जइहें। तू रहे तो कुछ भेजावे भजावे का, तू का आवे का तो चला आवा, दिवाली वाली मनाई लियो, चला जाए बाद में। अरे, तो जब इतना महान हो मलकिन, तो तुहिन चली आवा, और पतोहन उतोहन का देखा जा, अपन घर दुआर देखत जाए सब जनी, टिकट का इंतजाम कर दिया, बनवारी चला आई है तोहरे सथवा, दिवाली यहीं मनाई लिया जाए सब जने। अरे तुहूँ गजब का बात करत है। अरे उमर मा ही चली हम सूरत घूमे, मने कि का पता सुनिए तो का कहिए हमका। देखा भाई, हमरे घर का माया जाल बहुत रहत है, हम नाई आई पाइब, और तुमका आवे क होए तो अपना चला आवा, दिवाली सवाली मनाई लियो, ओकरे बाद चला जाए 4-6-10 दिन के बाद। इहे तहार आदत हमका नाई निक लागत बनवारी के माई, जानो, और तहार घर से हिले के नाई मन कहत कहूँ, बतावा ले। और जानत हई हुआँ रहिए तो रोज केहू ना केहू उनके खियाए पहुँचा रहे, और बिटियो आया रोज रोज पहुँचे रहिए। पतोहियन खान, तुहूँ हमरे बिटियन के पीछे हमेशा पड़ा रहत है। अरे, जबले हमरे सब जियत हई, तबले आवत हई, और ना रहत के इनके सबका पुछवैया बा, केउ पूछे? माइन बाप से हियाँ नैहर होत है मनई के, और नाहीं तो दके भाई भौजाई के राज में नैहर करे आवत है, दके पुछवैया बा, दके अवैया बा। माई हो, पूछ ला बाबू से, हमरो सोन न हुए सथवा तोहरे चला चली, हमरो सोन तंची घूम टहर आई, सूरत उरत शहर वहर देख ताक ले आई। और कबो हियाँ फैजाबाद और अयोध्या के आगे तो हमरे सब गबे नाहीं के ना आज तक। सुन्या, बिटिया तहार काव कहत हई? हाँ मालकिन, न हुए तो उन्हों सोन का ले आवा, यही बहाना उन्हों सोन घूम टहल लेइहैं तंची, घर के माहौल देख लेइहैं। बसंती, तू काहे इतना रिसियाई गए हो? जात हो? आय, आखिर का भय बा तुहका भाई? खाइला बसंती चारा हो, हरा हरा चारा बाटई। खाइला बसंती चारा हो, हरा हरा चारा बाटे। चरवा ना खाबू तो पेट कुड़कुड़इहै, चरवा ना खाबू तो पेट कुड़कुड़इहै। कैसे का देबू तब दुधवा हो, हरा हरा चारा बाटे। अरे बहिनी, आज हमरे बसंती चारा पानी छोड़ देहीं, पता नाय काहे का। देखत हो, हरी हरी घास ताजी ताजी काट के ला हई। अब बहिनी, पता नाय का होई बा, कैसे का करबे करी। अरे हमार जीजी, हमार जीजी, अरे सुना बड़की जीजी। तो का भरे ललकी दखनाही, के तन्ने हाउ फले के आ है? अरे हमार बड़की जीजी, ओ बूढ़ा, बूढ़ा। का भा बहिनी, आज देवलिया दिना बूढ़ा हमरे चल बसी का? का भा दखनाही, का भा? बूढ़ा चली गई का ऊपर? भगवान का प्यारी होई गई आज। ले बहिनी, अब देवलियो लेके गई बुढ़ंचा, अब देवलिया कैसे मनाई जाए? अरे नाही हमार बड़की जिज्जी, तू तो अलगे सोचत रहत हू। ई कहत हई कि बूढ़ा अपने बिटियन के लइके सज बज के जात हई सूरत, बुढ़ऊ के लगे दिवाली मनावे। अरे हमार जिज्जी, पूरी बतिया सुनबे रहा कर तू, अलगे ही अपन 10 से झोंकत रहत हू। और देखा उनके साथे दोनों चुड़ैलियो जात हैं। और चला हाली हाली ना निकल नहीं है कुल मिला अब। चला माई निकला जाए ना तो ट्रेनिया छूट जाए। कहाँ निकला जाए, आय? कहाँ तैयारी भय बा सबके? अपना तो जाता है, चार हाथ पगहियो ले जात है। हमरे सबन कहियो गाँव से बहरे गोड़ नाय निकालेन। क्या? बुढ़ंचा बुढ़ापी मा चली है दिवाली मनावे सूरत मा। बुढ़ौती मा एक एक छौरी शौक चरचरान बन के। जवान जिहान पतोहन के आगे हीरोइन बनी है। तब का करी मोटकना, जैसे तोरे तीनों जनी खौरान खौरान बनी रहत, वैसे हम खौरान खौरान बनी रही। तू जाओ बम्बई जाओ, दिल्ली जाओ, कलकत्ता जाओ, सूरत जाओ, गुजरात जाओ, जाओ, क्या तुम्हें रोके है? तहार मर्द लई जाए, जा तू टारो घूमो। मर्द हमार तो नालायक है, ना तू ई मेर बोल पाऊ तू। एक बात जान ले लेकिन बूढ़ा, तुम्हें जाए के जाओ अपने बिटियन के साथे, लेकिन ये तो ना जाइए। अपना जात है मर्द के साथे दिवाली मनावे, हमार मर्द साथे लेके जाती हैं। ए हर सलिया तो सथवा दिवाली मनावत हूँ, अब की बिना उनके दिवाली मनाई लियो। जा, जा बूढ़ा, हमरे मन से रुक लइके तू सूरत का, हमहू अपन घर दुआर छोड़ के चली जाब नैहरे, अन्नो दुनो के लिया लई जाब, ललकी दखनाही का। बस तोके मर्दे घरे न रहिए तो हमरे सब कौन दिवाली मनाऊ? मोटकनो भैंसियो सबे चली जात जाबू तो घरा दुआरवा के देखे? घरा दुआरवा जाए चूल्ही भार का? जेकर घर दुआर हुए ते चले सूरत घूमे, हमरे सब किराएदार होई के घर रखाई। आ कद्दू के बप्पा, तू हमारी एक बात सुनी लो, अब की इनके साथे सूरत जात है दिवाली महिया, तो फिर लौट के घरे ना आइबो। अरे माई, तोका जाए के होए जा, लेकिन हम ना जाबा, हमें इतनी जल्दी भगवान खिया ना जाए चाहे भाई, अपने मेहरारू साथे दिवाली मनावे चाहिए थे। मोटकनो भैंसिया ओखर परियो, अब क्यों ना जाए, मरो तीनों जनी यहीं। अरे बुढ़ंचा, जब इतना शौक चरचरान बा, तो बुढ़ऊ के बुलाए लो, घरे चलाए आवे, सब साथे मिलके दिवाली मनावा जाए, पूजा पाठ कीन जाए, गोला तमाशा दगावा जाए। अब का करे, घर भर बटोर के लेके चली है उ सूरत? तनी ई बतावा बूढ़ा, केहू से पूछबो की हुए, आय? कि जब बाटे सूरत जात है कि अपने मने लेके चल दियो। जब बिटिया ससुराइतिन हो जाती तो उनके घरे दुआरे पूछे बिना कहूँ आवे जाए के ना चाही। अब करकस ना करो तीनों जनी, जा, जाए के दिवाली वाली जलावे के ऊ करा इंतजाम, दिवाली वाली धोए धाए के रखे जा सब जनी, बाती साती बनाई के। घरा वरा साफ सूफ करत गऊ सब जनी, पूजवा के घरा वरा, आय? खड़ी होई के पंचायतिया करती हो। हमरे सब ही घर वर नाई सफाई बूढ़ा, जाए के अपन मंदिर संदिर सब सफावा। घर दुआर तहार, अंदिर मंदिर कुल तहार, तो हमरे सब काहे जाई साफ सफाई करे ओके? हमरे सब जात है अपने अपने मनसेधू के साथे दिवाली के शॉपिंग करे। ए भौजी, तोरा सब ही जात हो तो हमरा संग कले चला साथ, हमरा संग चल के शॉपिंग वॉपिंग कर ले, कुछ खरीद खाद ले। देखत हो बहिनी, कैसे बेशरम है कुल मिला। अब सूरत नाई जाए दिहन तो बजरिया चलिए हमरे साथ।